जाए। रोज सूती उठी, रोज सूती उठी, इहे करी खही चूल्ही देखा, इहे करी खही चूल्ही पोता लीपा। बतावा बहिनी लोगन, आज के जुग में देखत त बाटा, मोदी गैस जब से फ्री कइ देने है, घरे घरे गैस होइ गए, लेकिन हमारे यहाँ की बुढ़ंची बाई नाई गैस निकलवावती बाई। यस केकरे घरे नाई गैस होई, लेकिन हमार बुढ़िया जिद के मारे नाई गैस निकलवावती है, यही हमरे भरोसे। मार के दुइ एड़ा चुल्हिया फोड़ देबे, तबे हमरे घरे गैस आवे का पता। चूल्ही पोतत पोतत हमार हाथ का रेखा खियाई जाता बाय। का हो दखिनहो जिज्जी, का करती हो? चूल्ही लीपे बैठल बाटू? का बताई हमार दखिनहो जिज्जी, जब तोहरे घरे आइल तब तू चूल्हिए लीपत मिलैलू। का करी ललका बहिनी, हमार पूरा जिंदगी लगत बा यही चूल्हिए में बीती जाई, यही करिखहवई में। देखत बाटू, तू गैस बनावती बाटू, देखा केतना उज्जर के चमकती बाटू। हम यही चूल्ही पे बनाए बनाए देखा हमार मुँहवा ढोइठ गयल बा, का बतइबे करी ललका बहिनी हमार। देखत हऊ, जैसे ईंटवा ढोइठ के भयल बा, वैसे हमार मुँह ढोइठ के भयल बा, लेकिन तबो हमरे बुढ़िया मर्दा के हमरे ऊपर तरस नाई आवत बाय। का बतइबू दखिनहो जिज्जी, तोहार बुढ़िया, तोहार मर्दा एतना कंजूस हन, एतना कंजूस हन, का बताई। आज के जुग में बतावा केकरे गैस ना बाय, आज के जुग में तोहरे गैस ना है, आय? ये बहिनी लोगन देखा दखिनहो जिज्जी, हमें आज एतवरवा नजराई देहनी है, दूध की नाईं चमकती बाटू, बड़ी नजराहिनी है। यही के मारे ललका बहिनी, न हम नीक के लुग्गा पहिनी, न कपड़ा पहिनी, का पहिनी तू ही बतावा, जब दूनो टाइम हमें ई करिखवे में बितावे के बाय। देखा हमार दखिनहो जिज्जी, हम तुहे अक्का सलाह देब, आज देख चूल्हिए तू फोरी। ए ललका बहिनी, का करी, हमरे जौन अठी गदहरवा कलुआ बाटे, अब चूल्हिया अगर हम फोरी देब न बुढ़िया गैस मंगाई, तब तो हमार लइकवा दिन भर भूखे पुटपुटाई। अरे अम्मा, अबहीं तो चूल्ही लीपती है, कब चहिया बनैबी? हमार चाय रोटी खाए के मन कहत बा, हमरे भूख लागल बाय। जा ए दखिनहो जिज्जी, कवने मेर तू अपने लइका के परकाए बाटू हो चाय रोटी खाए के? हमरे एक ठी बाटे बिट्टू, केतनो कहल कर बहिनी ले पी ले खा ले, उनका मुँह जरल रहत, नाई खातिन पीतिन। हे ललका बहिनी, देखा हमार जवारे के हमार बेटवा नाई बाटे, जनलू कि नाई? गरीब घर का बाटे त का भयल, चाय रोटी खाए के सोझा रहाला, अरुआ भसुआ चाहे जौन पावाला, अति नाई लगावत हमार कलुआ। ए ललका बहिनी, ओही तोहर लगावा बिटिया अति, हमार बेटवा नाई अति लगावत, जनलू कि नाई? हम अपने बेटवा के रोटी पे नून पियाज तेल लगाई के दे दे, तबो हमार बेटवा खाए के सोझ होई जाला। ए दखिनहो जिज्जी, ई तो बढ़िया बाती बा, तोहर बेटवा चाहे जौन अरुआ भसुआ पावला खाई लेला। तब का ये ललका बहिनी, जनती बाटू सासु ननद के तपता राज। अब ये हमार बेटउआ बा, कलाकंद मांगी, पुदीना मांगी, त कहाँ से लाई के दे पाइबे? जवन बासी कोती रोटी रहल, उहे पाई जाला, उहे बहुत बाय। हे अम्मा, हम बसिया रोटी खियाइया बनाई के दादा, हमरे भूख लागल बा, हम दादा, हम खाए के जाब खेले। ए कल्लू बाबू, आज त जो ऐसे खेल, आज खाना कुछ बनाई बनाए, आज चूल्ही फोर के हम धरबे, चाहे जवन होई जाए आज। वह गो बहिनी ललका गैस रहत, हम अपने बेटउआ के झटपट गरमाई के चहवा दई देते, झटपट सब्जी परेठा बनाई लेते, ओपे केतना लक से खानवा होला। आ चूल्हिया पे बनावे खातिर बहिनी, चूल्हिया लीपे पोते के पराला, लकड़ी इन्हन खोज के जोहियाए के लाई के धराई के पराला, बर्तन लेवावे के पराला, फिर फूं फूं कई के आग बारे के पराला। आ अगियो के सुलगा माई फूटा माई परल रहनी, जल्दी कमवा में अगियो नाई बरती। फूंकत फूंकत कुलिया सरवा हमरे मुँह पे आयल बाय, हमार मुँह त झौंसी गयल बाय। हमरे नैहरे से छोटका सिलेंडर मिलल रहले, उहो हमरे बूढ़ा के बिटिया उठा ले गेनी, का कही अपने नंदी खातिन। घर लुटनी के का बतइबे करी अबे। नहीं तू ही बतावा ललका बहिनी, ओगो छोटका हमार सिलेंडरवा गैसवा रहते अपने घर में धइले रहिते, अब बनाई के हम कलुआ कुछ खाए लेते चटकार के। हाँ, ई तो बतिया सहिए कहत है हमार दखिनहो जिज्जी। गैसवा रहले बड़ा फायदा रहले, जहाँ जवन मन कही देहले चटक वटक बनावे खाई, तबे बनाए खाई के सोझ होई जा। ई तो आज ने का बताई, चूल्हिया देख के, देख के चूल्हिया के हमारी आँख फूटती बा। इन्हनो लकड़ी बुढ़िया नाई लाई के धरी। अब बतावा, हम जंगल जंगल बागी बागी जाई, लकड़ी तोड़ के ले आई त खाना बनाई के देई। कहो दखिनहो जिज्जी, तोहर बड़की जेठनिया कहाँ हो? उ नाई लकड़ी उकड़ी लियावे भर के रहती। अरे, उ तो गवने के दुलहिनी अवर भइलानी, अवरो ओन्ने ओहार लागाला। घर में से नाई निकरतीनी। का करबू ललका बहिनी, जब उनका मर्द सहरे से आए जाए ने, बड़की जिज्जी के मर्द बड़ू जनी, तू घर में से नाई निकर सकतीन जब तक बड़कू जनी कमाए न जइहें। कहो हमार दखिनहो जिज्जी, तब तो कमाए के खबर गट्टा मिठाई लेके आयल होइहें। हाँ, हाँ, तबा हम समझ गई दखिनहो जीजी, तबा मार खुशियाली के मारे चुल्हिया उल्हिया लीपती पोतती बाटू, बनावती बाटू, झटा झट्टे बनाए के अपने बड़कू जन के देती बाटू। ए कलुआ, आ है चुल्हिया फोरि देता, त फोरबे तो लइकइया में जाई। हाँ अम्मा, फोरि देब रे चुल्हिया, फोरि देब अम्मा। हमरे अम्मा के रोज रोज ये चूल्ही बनावे के पड़ल इतनी गर्मी में। हुमचा बाबू चुल्हिया के, ताकि चरमराई के टूटि जाए घास से। का रे अम्मा, एमे ईटा पाथर डाल के बनवले ही का, नाई फूटत बाटे चुल्हिया? का ए दखिनहो जीजी, ई चुल्हिया काहे नाई फूटत बा? ई त अब्बा हमने एक्का लात धइले पे चुल्हिया फूटि जात, लेकिन तोह जानत बाटू इल्जाम के मारे नाई, नाई हम खुदई न काट लात मार के फोड़ दिहे होइत। अरे हमार ललका बहिनी, बुढ़ंचियो में सरिया डार के, सरिया डार के बनवले बा कि दखिनहिया फोड़ देई ओगा, ओगा नाई फूटी। अरे हमारी अम्मा, देखत त बाटी चढ़ चढ़ के तू मचावत हो, लेकिन चुल्हिया टस मस नाई होती बाय। ए दखिनहिया, ई खाना नाई बनावे के मन करे, त कह दे नाई हमार खाना बनावे के मन करत। ती लइका से चुल्हिया का फरवावती बाटी? नाई त मन कहत बड़की जीजी, नाई त मन कहत बनावे के, अब बनाई दिया। त का सोचती दखिनहिया, लइकवा से चुल्हिया फरवाई के छुट्टी पाई जाबी? अब इन घर में चुल्हिया पर बनाई के रखल बाय, धाई उठी दूसर नई चूल्ही गाड़ उठी। रुक दखिनहिया रुक, बलावत है बूढ़ा के। इहा ललकवा, इहा ललकी आए के गुरु मंत्र तोके देती बा ना दखिनहिया, जेतना देती बा ओतना ते आकाशे पे तोरे झुरात बा, चढ़ती बाटी। ए हमार बड़की जीजी, चाहे बूढ़ा के बलाला, चाहे एसडीएम के बलाला, चाहे डीएम के बलाला, चाहे हम मोदी के बलाए लिया, प्रधानमंत्री के, तबो हई देखा दखिनहिया चूल्ह उल्ह पोती ना, तुहे चूल्ह पोता वाला लौकत बाटी, हम काम वाली बाई लौकत हई, नौकरानी बनाई के ले आइल हऊ। तब तो का मोटकी भैंसिया ललका बहिनी कहला कि चला ए हमार बहिनी दखिनाही, तू हमरे घर का रानी रहबू, रानी रौताइन रहबू, तोहरे हाथे में कुल मालिकाना रही। एनने भीख मंगावन के अथी गैस नाई जुरत बा, अवर का रही हो, अवर कुछ नाई, पानी पिए के नाई रह, दतुइन कई के अगर खोजे लगे कुछ खाए के पानी पी लेने के दरिदरन के घर में कुछ पानी पिए के नाई मिलत। हमरे माई के ललका बहिनी चला देखा, खाबा राजभोग, छेना, बर्फी, जवन मिठाई तू खाबू हो तवन मिठाई हमरे माई के घर बाय। एनने भीख मंगवन के घर हो, गुर के पानी देवावे नी, पनियो दियत का लाज लागइले। रुक करौछी, रुक, बलावत है बूढ़ा के। हे बड़की जीजी, अपने औकात में रहा, अपने औकात से बाहरे मत जाया। हमें करौछी कहा मती, बड़ी बाटू गोर के। का बताई बहिनी लोगन, जब ऐसे देवरानिया जेठनिया लड़ाई नी त हमें खूब मजा आवेला, खूब आनंद आवेला। हे बड़की अम्मा, हमारे अम्मा के कुछ कहे मती बड़की अम्मा। हे देख लिया, कलुआ करौछवा कैसे बोलत बा टिप टिप। सहिए बात है ललकवा, जियावल कुकुर कटहा होए ने। रोज हे बड़की अम्मा, 20 रुपया दे दे हे बड़की अम्मा, 10 रुपया दे दे हे बड़की अम्मा, हई दे दे हे बड़की अम्मा, ऊ दे दे। लेकिन तिया करौछी अपने अलावा केहू का नाई भला मनावे वाली बाय। ए बूढ़ा, बूढ़ा हो, हई देखा आजू, तोहरे घर खाना ना नाई बनती बा, हई देखा चुल्हिया कैसे करी खाइए परली बा, बतावे अब नात रिश्तेदार आ जइहे त का कहिए। ए हमार बड़की जीजी, हमरे है नाई सट्टा नाई लिखल बा, ना तो बता हमही के नाई कह के जइहे, तुहू के कहिहे। का रे दखिनहिया घुघुटाही, त खानवा काहे आजू नाई बनावत हियई? आ अपने लड़का के ठिनाई संभार के पोती बाटी, ओके कौनो दाव नाई और मिलल बा, चुल्हिए बैठे के बा, कह दिया हट जाए चुल्हिया पर से, नहीं तब मारी मार सोझ कई देबे। तनी ए घुघुटहिया दखिनहिया, तनी हाली हाली फरहरे हथवा चलाव। ए बूढ़ा, तोहार एतना जब फरहर हथवा बा, ते तो कहें तू ही अपन डोलाई ले तू फरहरे हाथे। देखत ये हो हमार बूढ़ा, देखा, देखा कैसे दखिनहिया लटर लटर जबान लड़ावती बाय। कुली हमारे अम्मा, कुली है लड़की के कयल धयल बाय, कुल कारनामा यही के बाय। इहे आवेले पता न काहे के कानवा में करे फूकी दियले, तब से बौराए जाले दखिनहिया। आय रे दादा रे दादा रे, हमार बड़की जीजी, अब तू ही यह मेर कहबू? कहो हमार बड़की जीजी, आजकल के तू पे मन के बा, के सिखवले पढ़वले के बा, हम सिखा पढ़ाई देब त सीखी पढ़ी जइहे। ए बूढ़ा, हमरे रहले के हमरे अम्मा के परेशान करे के सोचिए ने, नहीं तो रात रात मारब लुग्गा छूट जाई तोहारे। का रे ए घुघुटहिया, अपना नाई कह पौती लइका से कहवावत ही निकोटी निकोटी, लड़िका से बोलवावती है, लइकन से गरिवावती है। ए बूढ़ा, काहे तू ही लइकवा लइके निकोट के गरिवावतू हम्मे? अबे कम गरिवावले बाटू निकोटवा निकोटवा। ए बूढ़ा, देखा हम साफ साफ बताई देत बाटी, आ चूल्ही आज फूटी, आ नहीं चूल्ही पे बड़की जीजी खाना बनइहे। हम देखा चूल्ही बनाई बनाई, गैस रहित गैस पे खाना बनाई, नहीं चूल्ही पे बनाए ना सकीते। एतना त गैस महंगाल बा दलिदरवा के नानी हो, ले आवा दे पैसवा, गैसवा ले आई भरवाई। ए लड़की, आपन इज्जत पानी लेके चली जो हमरे घर से डोल के, नहीं के अब जान लिए, राशन पताई लेके अपन इतनी भारी देहिया लेके ना तोरे ऊपर गिर बैठबे, जान लिए, इतने तो हड्डी उड्डी टूट के पता नहीं चली कहाँ गई। हे बहिनी लोगन, हमार तेह से न दुई ग्यारह भइले हम भलाई बा, नहीं दोनों देवरान जेठान के चक्कर में तो हम पिसी जाबे। ई तो बहिनी लोगन सुन ले हो बा पुरान कहावती होई, गेहूं के साथे घुनो पिसी जाने, तू है बाय, निहा दे हम दखिनहो जीजी के साथे पीसी उठाबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।